वाली साड़ी लइहा बलमू, कमर में छिपी जाए। कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए, काली साड़ी लइहा बलमू, कमर में छिपी जाए। आ फूंका परे जाए बहिनी, अगियो कुल झमाई जात है ये बसिकलवा के महीनवा मा। आ जान ला कि फूंकत फूंकत जीव चला जाए बहिनी, मुला जल्दी परछे नहीं आवत है आग। आज बहिनी शिव चर्चा करइया है, तो सोचे सुबेरे उठ के लावा जल्दी से अपना सही त माज के बहिनी बनाए बनाए डारी, खाब पियब। बहिनी यहर कई के निमुकी, तब चली नहाए धोए के बहिनी फिर पूजा पाठ के इंतजाम करी। हाँ, नाहीं तो बूढ़ा बहिनी घर घामे छाई दिए थी, अब बजवाई गई है कौनी ओर से। मुला बहिनी बना नीचे काना बा, बस थोड़े के देर है और बहिनी 10 मिनट अगर अगिया बरि जाता ना बढ़िया से, तो होई जाता। देखा सब्जी अब्जी होई नीचे काना बा, और एक बटुली भात बनाई दे है बहिनी, एक थूहा रोटी बनाई दे है, और देखा एक ओरी बहिनी एक अइला पे दूध धई दे है गरम होए के खातिर। बस बहिनी थोड़े कसरिया और रही के बाटे। तो बहिनी फूंकत है, पता नहीं हम फूंकिन नहीं पावत है बहिनी। अब बहिनी का करी, इतना मोटापा घेर लिहे बा कि निहुरिन नाय पाइत बहिनी, कैसे कैसे जान ला कि हम खाब पियब करीत है। अरे हाँ बहिनी, ना करब तो के हमका कई के खवाए? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ए बहिनी, कहूँ दखिनाही गोहरावती बाटे कि हमहिन का सुनाए पड़त बा? ए बड़की जिज्जी, कहाँ हऊ? नाही हो बहिनी, फुरे दखिनाही गोहरावती बा। आ दखिनाही आओ, यही चुल्हा में हई। अरे हमार बड़की जिज्जी, काव कई डारत हू सुबेरे सुबेरे? माई नहीं के, काव करब सुबेरे सुबेरे? देखत नहीं हो, बैठ के ये खावा पियब बनवती है, और का करब? अरे नाही हमार बड़की जिज्जी, सुबह से तुम देखाई न नहीं पड़ियो, तो हम कहें देखी बड़की जिज्जी कहाँ चली गई, और तुम तो हमका कुछ बताउबू ना। अब बहिनी बतावा, इतना बड़ा कांड होए वाला है और तुम हमका कानो कान खबर नहीं दियो। हाँ? हमका तो कौनो कांड सांड के बारे में बहिनी पता ही नहीं चला। अरे रहाई दे हमार बड़की जिज्जी, अब हमसे इतना बहाना पट्टी ना करो। बहाना पट्टी? राम जाने दखिनाही, हम सुबेरन से आज बहिनी यही चूल्ही में भिड़ी है, हमका जान ला कि निकले के मौसम नहीं भय। ये कवन कांड होई गवा रे दखिनाही? अय्या हमार बड़की जिज्जी, तू तो यस मुँह बाए हो कौआ ऐसा कि लागत है कि कितना बड़ा पहाड़ टूटी पड़ा। अब बहिनी तो का करी, तुम ऐसे बतिये करत हो कि कांड होई गवा, हमका नहीं खबर भय। अरे नाही बड़की जिज्जी, कांड वांड कौनो बात नहीं है। अरे हम कहन कि आज तोहरे सुनत हई बहिनी शिव चर्चा होइया है, तो तोहरे सबहिन हमका बतौबे नहीं किया। हम कहन चला हमहिन बड़की जिज्जी के जनाई देई कि बहिनी शिव चर्चा होए वाला है कि जन बाटे जाई अपने हम कारे बूते में लपटी आई। जा दखिनाही, तहूँ मारत एकदम हमका पगलवाइन देत है। हम तो कही बहिनी कौन कांड होई गवा। अरे बहिनी, देखती हो, आज सुबेरे बहिनी हम 3 बजे भोरहरिये में उठन है, मुला एक सेकंड के हम फुर्सत नहीं पाएन कि कौनो यहर वहर कुछ हम केहू से मिल भेटाई लेई। अबे करत हूँ, हमरे चट्टे पट्टे में बहिनी प्रोग्राम बनावत है घर भे, तो बहिनी रात में सब बैठा रहे, तब बूढ़ा अपन बताई पिलान सिलान। ई भवा कि हाँ, अब जौन बाटे भियान से चर्चा होई जाए, दिनो बढ़िया बा बहिनी, सोमवार हुए। बड़की जिज्जी, दिना तो बढ़िया है, काहे से आज तो सोमवारवा हुए। हाँ, तब उहै। तो बहिनी ऐसे चट्टे पट्टे में पिलान उलान बन के सबके कि हम केहू खोजे खबर नहीं दे पाएन। अरे कौनो बात नहीं ना जिज्जी, हम तो वैसे मजाक करे आई रहन है। हम कहेन देखी तैयारी वारी कुल होई गए कि नहीं, और ना भई हुआ तो चलो लाग लपटियाई के अपना सब कई लीन जाए मिलजुल के। दखिनाही बहिनी तो बड़ा बढ़िया के है। अरे तन्हने ना मिलजुल के करौबे तो हमार के करावे वाला है? अबे करत है अकेले जीव कहाँ कहाँ दौरी। तो बहिनी कुल होई गवा बाटे, इहे देखा इहे दूध गरमत बाटे, इहे बस गरम होई जाए। अब बहिनी ढाक तोप के धई दे, देखा सब्जी उब्जी कुल बहिनी खाब पियब आपन बनई ले है। फिर नहाए धोए के आपन चला जाए, पूजा पाठ का इंतजाम से इंतजाम किए जाए, तो वही लगे तेरे बूढ़ा के बलाई। हाँ बहिनी, और कहूँ जो पहिले आई जइहे तो बहिनी जान ला कि घर दुआर मरिहे घामे धई जइहे हमार। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो खैर सही है बा, नाही तो कहिया हमरे बहिनी कलुआ बतावे लाग है कि बड़की अम्मा के घरे बिहान शिव चर्चा हुए मम्मी, तो हम कहन बहिनी हमका तो केहू खबरे नहीं दी, तो हम कैसे जाबे? फिर सोचन कि लावा एक टोक बड़की जिज्जी से पूछ लेई, फुरे हुए कि झूठ है। बड़की जिज्जी हमार बड़की जिज्जी हुए, ना बलइहे तब हम चली जाबे, कितना झगड़ा लड़ाई मार काट भय रहे की। छोटकी, कब्बो कब्बो हम सोची थे तोहरे न होते तो हमार कौन गति होत बहिनी। अच्छा ठीक है, चलो बड़की जिज्जी, अब ज्यादा टाइम पास वास न करो बहिनी, और जो बाटे चलो अपना इंतजाम करो, जो जल्दी अपन पूजा पाठ कुल निमुक जाए। हाँ, देव महाराज देखत ही बहिनी गरजत तड़पत हैं, कहूँ जब गमगमाए के बरसे लगिहैं तब कुल होइ जाए। हाँ चल दखिनाही चल, दुइ लोटा हम नहाई लेई, अब बस सेनुर टुकली कइ लेई बहिनी चल। कैसे बड़की जिज्जी, सुबहिया नाई नहा रहू का? अरे माई, नहीं के बिना नहाने हम जौन बाटे रसोइया में आउब? मुला का है कि जनबे का तू, खाब पियब बनवे में अपन धोती लत्ता कुल अपन जूठ पुठ होइ जात है। ये पूजा पाठ का मामिला हुए, उहो भोलेनाथ के, तो फिर अपन बहिनी कैसे बिगन नहाए धोए हम फिर से पूजा पाठ कइ डारब? हाँ, हाँ, खैर दीदी, बड़की जिज्जी सहिए कहती हो। काम के है रे छोटकी, अरे मझिलकियो का बलाई लिहे तंची, नाहीं तो वो उबे न करे। बहिनी, वो बड़ी ईर्ष्याइन है, ओका कौनो चीज अगर ना कहो तो वो पहले से उबे नहीं करे। हाँ ठीक है बड़की जिज्जी। ओ सासू अम्मा, सब केहू मेहरारू ना आई गए हैं, जेका जेका अपना नेवते रहू है, केहू का भूली भटकी तो नहीं रहू सासू अम्मा, अपने सखी सहेलर का है? का हमार बड़की जिज्जी, आ सभे मेहरारू तो जुट बटुरिया आई बहिनी, देखत ना हो, बैठे का जगह हइये नहीं ना, और कितनी मेहरारू बटोरबे रहू। अरे छोटकी, तोहने के समझ में नहीं आवत। अब अपने आस पड़ोस में है जितनी चाची, दीदी, बहिनी, भौजी, हरे हई सब, सब कहीं न, सबका तो आवे के परत है बहिनी, सबका तो बलवा दिए के परत है। तो बहिनी कहिए कि एक जनी का बलाई लियो, तो दूसर जनी कहिए कि हमका तो बलौबे नहीं की, दुई अखिया ही कई दी। तब यही के नाते बहिनी हम कहीं का छूटे उठे नहीं। भाई अपने आई जाए तो वही लागे शुरू की न जाए। अरे मोटका दुलहिन, अब सभे केहू मेहरारू जुट बटुरिया आई, अब आपन शुरू करो हाली हाली। ओ बनवारी के माई, कौनो मानता वानता बहिनी कीन रहू सब जनी कि आपन पूर पार कइ देइहैं भोलेनाथ, तब वही लागे शिव चर्चा कराई जाए? ए, नाही हो बहिनी, ऐसन कुछ बात नहीं ना। आ का है कि सावन महीना जनबे करत हूँ कि लाग है, तो हम हर सलिए कुछ ना कुछ आपन पूजा पाठ बहिनी कराई दीने जाइत है। यही बहाने थोड़ा पुण्य मिली जात है पूजा पाठ कराए से। मानो के नेवता बहिनी कुछ नहीं करे के चाही। हाँ बहिनी, सही कहत हियो। अपना खातिर तो मनई रोजे खात बा, पियत बा, कुल करत बाटे, मुला भगवान के नेवता मनई के नहीं निकरे आवत। तब बहिनी उहै, तब सोचन बहिनी कि अब सावन लागे बाटे और अगली साल बहिनी कराई नहीं पाए रहे ना, वैसे ऐसन ऐसन भगवान दंड दे दिए थिन। तो बहिनी शिव चर्चा अगली साल नहीं कराए पाए रहन है, तो वही लाग तेरे धन लावा भगवान भोलेनाथ के रुद्राभिषेक कराए दिए बहिनी। तो रुद्राभिषेक कराए दीन रहा है। तब अब की साल हम कहन भगवान सबका अच्छे अच्छे राखे हैं बहिनी, तो चला शिव चर्चा वो कराए दीन जाए। ये जनतियो नहीं, बड़ा पुण्य मिला था शिव चर्चा वर्चा कराए बहिनी। सावन महीना में कराए दे तो औरे पुण्य मिला था। हाँ, हाँ काकी, सही कहा थिउ। अब बहिनी बड़ा पुण्य मिलत है। तो बहिनी वही नाते जो बाटे बूढ़ा हमरे कहीं कि चलावे शिव चर्चा होई जाए। बहिनी हम नैहरे जवैया रहे, मुला यही शिव चर्चा के नाते हमका नैहरे नाई जाए दिही। अरे बड़की जिज्जी, तुम तो बहिनी हर महीने में नैहरे जाए के तैयार रहा थियो, तुम्हार कौन बात है? अब हाली हाली शुरू करा दुलहिन, समझियो नहीं तो बहुत बेरी होई जाए। इतनी मेहरारू जुटी हैं भाई, सबके घरे कारबार रहत है। हो बनवारी के माई बहिनी फुरे कहती हो, आ कार से बहिनी तो निमकहिन नहीं आवत, पता नहीं कितना टहल होई जात है घरहिन में। बहिनी शुरू करत हई, सब अपन भोलेनाथ के सुमिरन करत जा। जय भोलेनाथ की। हे प्रभु, जवन कुल भूल चूक भव होए, माफ किहो, हमरे गलती क्षमा किहो नाथ। हमरे कुछ आवत जात नहीं, जितना अवगत बा उतना करत हई भोलेनाथ। हमार नैहर, सासुर, भाई, भौजाई, महतारी, बाप, बहिन, बहनोई, लड़िका, बच्चा, मनसेधू, सास, ससुर, देवरान, जेठान, देवर, जेठ, नंद, नंदोई, उनके लड़िके, उनके बच्चे, हमार घर, हमार दुआर, हमार नैहर, हमार गोरू बछरू, भैंस पड़वा, गाय बछिया, खेती बाड़ी, सब कुछ महाराज अब तोहरे हाथ में है प्रभु, तुहिन कुल देखा नाथ। हाँ? कब्बो प्रभु इतनी बड़ी दुख मुसीबत न दिहो कि हम अंगे न पाई नाथ। हमसे अपनी जान में है कौनो ऐसे गलती तो नहीं होते, मुला कब्बो कब्बो सासु पतोह महिया, देवरान जेठान महिया, तू तू मैं मैं थोर थोर होई जावा करत है, ओकरे ताई क्षमा किहो प्रभु। कब्बो कब्बो हमरे बनवारी से लड़ाई झगड़ा होई जात है, वो खातिर क्षमा मांगत है नाथ। हम मोटका देवी आपके आज पूजा समारोह रखे है, शिव चर्चा करावत है प्रभु। पूरा तीर करा कुल नाथ, नीके नीके अपन पूजा पाठ कुल होई जाए। जितनी बे भैया बहिनी हरे सब हमार जुटी बटुरी हैं, उन्हों से उनका रक्षा किया प्रभु, सबके साथे हमारा रक्षा किया नाथ। नहीं नहीं, पहले हमारा रक्षा किया प्रभु, तब ओकरे बाद सबके रक्षा किया प्रभु। ए मोटकनऊ, ई काव काव तू परपंचा करती हो? पूजा करे बैठी हो कि परपंच करे? अरे अम्मा, बिगड़ो ना, मांग लिया तो बड़की जिज्जी का जवन जवन उनका इच्छा है भाई। हाँ, तब और का, भोलेनाथ सब पूर करे बड़की जिज्जी के, ऐसे हमरे सब हमेशा हंसत खेलत रही। हाँ, तब और का, भोलेनाथ हमार नैहर सासुर कुल से बनाए रहे बहिनी, हम हर महीने नैहरे जाई, ओकरे बाद अपने ससुरे आई। हाँ, और का मोटकना, और कौनो टहल तो बटवे नहीं कीन, बस नैहरे जा ससुरे आवा, नैहरे जा ससुरे आवा। ए भोलेनाथ, एकठी और अर्जी लगावे के है, हमार तंची मोटापवा इहे कम कइ द्या प्रभु, हम बहुत मोट होन जाती है। का करी, भूखिया पर कंट्रोले नहीं रहते, बहुत अपने मना में सोची थे कि अच्छा आज खाई लेई, अब भियान से नहीं खाबे, आज खाई लेई, अब भियान से नहीं खाबे। बहुत प्रण लेई थे नाथ कि अब चाट, चाउमीन और पानी पूरी, समोसा कुछ ना खाबे। मुला प्रभु का करी, एक्के दिन जहाँ बीतत है तहाँ दूसरे दिन से तो हमरे चकचोहट मची जात है खाए खरती। जौने पाई थे प्रभु गब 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 हम खाए लागी थे, फिर हमारा मोटापा बढ़ी जात है। खरती कुछ दाय उपाय बताई देते तो बहुत नीक रहा। अरे बड़की जिज्जी, कथवा कहिया शुरू करबू? का मोटकनवा कथा करे बैठी है? ये इनका कथा हुआ, सब सुनत जाओ बढ़िया से। कथा अपने जिंदगी में कबहु सुने रहत गए हो सब जने? तो हमरे मोटकी के कौन कौन कथा बाँचते हैं? हे भोलेनाथ, एकठी और अर्जी लगावे के है, बस एक दाँव और सुन लियो, ओकरे बाद अब आपका भजन कीर्तन हम करी थे। का है ना कि हमरे बनवारी हमारे एको कहा सुना नहीं मानते, उन्हों तंची बुद्धि विवेक दई दियो कि हमार कहा सुना माने लागे। देखो सबे मर्दन अपने अपने मेहरारू के कहा सुना मानत है, मुला वे हमार तंचो भय बात नहीं मानते। अगर हम कहब कि आम हुए तो वे कहिए नाही, ई इमली हुए। हाँ? तंचा प्रभु कमाई दमाई बढ़ावा वनके, बस ज्यादा कुछ नहीं चाही, बस महीना के जो है का कहते हैं 1 लाख रुपया हमरे आवे लागे महीना के, बस हमका इतने चाही प्रभु, ज्यादा कुछ नहीं चाही, ज्यादा रुपया पैसा लेके का करब? हाँ? ठीक है प्रभु, दे दिया प्रभु, 1 लाख रुपया हर महीना हमरे लगे आवा करे, बस। रुपया के दिशा हमका बड़ी झंखन रहत है। ए मोटका, परपंचा ना करा, अब चलो एकठी भजनो की तरह कीर्तन कइ लियो। ठीक है, ठीक है सासू अम्मा, करत हई, करत हई। बहिनी हम कढ़ावत हई, तोरे सबही पुरवावत जायो। ओ लागल बा सावन महीनवा, बलम शिव चर्चा कराई द्या हो। हो लागल बा सावन महीनवा, बलम शिव चर्चा कराई द्या हो। चर्चा कराई दे शिव चर्चा कराई दे, चर्चा कराई दे शिव चर्चा कराई दे। लागल बा सावन महीनवा, बलम शिव चर्चा कराई दे हो। ओ लागल बा सावन महीनवा, बलम शिव चर्चा कराई दे हो। हो जलवा भराई द्या, फुलवा मंगाई द्या। हो जलवा भराई द्या, फुलवा मंगाई द्या। बेला के पतिया मंगाई द्या, बलम शिव चर्चा कराई द्या हो। ओ बेला के पतिया मंगाई द्या, बलम शिव चर्चा कराई द्या हो। ए बहिनी, तोहरो सब एक आध ठो गाय दे, हम तो गायन। अगर तो बहिनी कौनो मेहरारुअन के मुँह में छेदवे नहीं ना। बतावा ए, कहूँ भी होए, इहे मोटकी पतोह न हुए तो गौनई बजनी न हुए, का जान ला पूरे गाँव टोला में है। तब और का सासू अम्मा, और केहू के तो मुँहे नहीं खुलत है, जैसे लागत है जाबा दिन रहत है जाबा। अब लड़े खातिर कह दे तब देखा, कतनी बात कहीं सबके निकरत है, कूद कूद के। हाँ? हे बड़के जिज्जी, तोहरा सबही एक ठी और गाइला, ओकरे बाद तब जौन बाटे हमरे सबही अपना गाउब पुरवाउब, तोहरे सबका गावे पुरवावे कौनो जरूरत नहीं ना। एक ठी और गाला बड़की जिज्जी, तुम्हरे मुँहा से बहुत निक लागत है। हाँ, कौनो भी गनवा बजनवा हुए तो। या बहिनी एक ठी और गावत है। बनल रहे नैहरवा शिव जी, बनल रहे ससुरवा। बनल रहे नैहरवा शिव जी, बनल रहे ससुरवा। अइसन वरदान दिहो हे शिव जी, साजल रहे सिंदूरवा। अइसन वरदान दिहो हे शिव जी, साजल रहे सिंदूरवा। चलो बहिनी, अब गौनई बजनई तो होई गवा भगवान भोलेनाथ का भजन कीर्तन। अब भगवान सबका अच्छे अच्छे निके निके राखे रहे। फिर अगली साल फिर कराउब। अब बहिनी, अब आरती वारती कइ लीन जाए, सबका पर प्रसाद आपन बाँटि दे सासू अम्मा। हाँ ठीक है मोटका दुलहिन, पहिले आरतिया तो हुए कि पहिले न प्रसादवा बाँटि उठे?